हमार बप्पा ठीक है, आराम होई गवा, दवाइया करा लेन, ई बात का तो हमें बहुत खुशी बा, यही जान लियो। और हमार बप्पा ऐसे बीमार होई गए रहे कि हमें बहुत चिंता होई गई रही अपने बप्पा का हालत देख के, यही जान लियो। लेकिन हम अब अपने बप्पा कबो इतना दिल न दुखाउब, जितना हम अपने बप्पा के परेशान कइ देहे रहेन एक हफ्ता में, अब इतना हम कब्बो परेशान करब ना अपने बप्पा। अब हमार बप्पा जवन कहिए तवने करब, अपने बप्पा के बिना कहे अब काम ना करब। जवन जवन कहिए हमार बप्पा उहे उहे करबे। भैया बहिनी, अरे एक बात हम कहत ही आप सबसे कि अगर हमार वीडियो ना सबही देखत होयो तो जरूर हम तोसे सबसे कहत ही, बाप महतारी कहा मानब जरूरी रहत है। चाहे जौन महतारी बाप बात कहे उतना करे के चाही। महतारी बाप के बात अगर जी इनकार कर दीस तो महतारी बाप के दिल में ठेस पहुँच जात है। उ सोचे लागत है कि हाँ, हमार बिटिया बेटवा अपने मन के होई गई, अब हमरे कहे में नाय न हमार कहा नाय करते, तो उनके दिल बहुत दुखी होई जात है। ऐसे महतारी बाप का कहा ज्यादा से ज्यादा माने के चाहिए। हम अपने बप्पा के बात नाय मानेन, देखा हमार बप्पा हमका पढ़े लिखे ना कहिन कि बेटवा पढ़ लिया, अबे तोहर पढ़े के उमरिया है, पढ़ लिया। ना मानत रहे, होता हमार बप्पा गुस्साई गए, हमहू अपने बप्पा से गुस्साई गए। वही टेंशन से हमार बप्पा बीमार हो गए। अब सारी गलती हमरिन तब है, केहू दूसरे के थोड़ा बा है, हमरिन गलतिया बा भैया बहिनी हरो, का करी। अब हम आज पछतात ही, हम अपने बप्पा कहा के होए तो काहे के हमार बप्पा इतना परेशान होते, इतना बीमार होते। अरे यार पिंटू, का हाल चाल है हो, का करता हो? तोहार बप्पा कलिया बीमार हो गए रहे बहुत ज्यादा, भले हैं, ठीक ठाक हैं, दवाइया कराए, कब के हैं तोहार बप्पा पिंटू? अरे यार लड्डू, का बताई तुमसे, हमार बप्पा बीमार हो गए रहे, बहुत हमार जियरा घबरात रहा, लेकिन हमार बप्पा तो आराम हो गए, ठीक हो गए हैं। दवाई ववाई गएन कराए के लाए, विशेष उसका बस है, चिंता कैले रहे, टेंशन हो गया रहा उनकी, यही से टेंशन हमार बप्पा बीमार हो गए रहे। लेकिन अपने बप्पा का इतना हम दुखी ना करबे, जितना दुखी हमार बप्पा हमरे से होई गए रहे। एके मतलब आराम है, ठीक है तोहार बप्पा का पिंटू? हाँ यार लड्डू, ठीक है हमार बप्पा, आराम है अब थोड़ थार, ज्यादा एकदम से ना ठीक है, लेकिन कुछ कलिए तबो आराम है, भले है, ठीक है, जो दवाइया खात हैं अब। चला भैया, भले ठीक होई जाए, ठीक होई जाए चाहिए। अबे कुछ होए हो जे कौन उमर यहाँ था सबके, का करबो अकेले? ना ना ना, वही आओ ना कोनो जानत हा ना कुछ सुनत हा, का करबो अकेले तू? अरे लड्डू, कहूँ जाता है का? किसे घूमे टहरे बहरिया रे, हमरे घरे ले आवा रहे हो? हाँ भैया पिंटू, तो आयन तोरे नहीं बप्पा के पूछे के समय तोहार बप्पा। हम कहन देखी तो कलिया बीमार रहे ज्यादा, हम कहन देखी तो आराम भवा कि ना, दवाइया ववाइया करा के लेके आए कि ना, वही से आयन पूछे। हाँ यार ठीक है, हमार बप्पा दवाई ववाई करिए, कल ही करा के लेके आए। अच्छा चला ठीक है, जाए देखी तो हमार बप्पा का करता है, नहीं तुमका दवाई ववाई दिए बा। और निक्की दाई न पइहे दवाइया, हमहिन का देख परत हो, देख देख। उतना जानती ना है वही दवाइया के बारे में ना। दवाइया हमहिन का देख पर जाई, दवाइया अपने बप्पा खवा दी, नहीं देर हुई। नहीं नहीं भैया, तो फिर जा, रुका ना, नहीं तो तोहार बप्पा का दवाई बेर सुबेर हो गया वही और दूसर में मूसर हुए, कहूँ बीमार हो जार हो जाए फिर से। ले जा उनका दवाई टेम टेम से खवावा करा, कहूँ घूमे ना जावा करा, नहीं लगे रहा करा यार। पिंटू जब ठीक होता है तो ठीक हो जाए नीक के, काहे का इतना परेशान करत अपने बप्पा का? नाही यार लड्डू, काहे का परेशान करबे अपने बप्पा को? वही तो कहा तही जाते ही दवाइया खवावे, नहीं देर हुए। अच्छा चला ठीक है, जा फिर, नहीं तो खड़ा रहबो तो ही देर हुए। हाँ भैया, फिर हम जाते ही नहीं तो। चला पिंटू के बप्पा ठीक हो गए, अब जाना बड़ी बात यह है। हम तो जाने राम नाम अब की सत्य है, ये बीमार है पिंटू के चलते, लेकिन चला ठीक हो गए, जाना बड़ी बात है, ये बहुत बढ़िया बात, ठीक हो गए। बहुत अपने मन के भरे ही, अपने मन के काम करे जितना करे, महतारी बाप के कबो कहे नहीं करत रही। बाप कहे काम तो करे इमली, अपना परेशान के रहे तो भोगिए न तो और का करिए, चले परेशान हुए बाप के ताई, पीछे पीछे लाग रहे हैं, दवाई करा है खूब, रुपया खाइए बाप का दिक्कत ये है इनका। जात है कि भाई आराम अपने घरे दुआरे जी जैसे करे वैसे पाए, का हुआ दूसर कुछ पाए? अरे बप्पा, का खाबा? तो इतना का बनाई? कुछ खाए के मन का तो तीत तीत तो बनाई दी, खाए लिया। ता तबियत ठीक है कि उठ के बैठा है, भले है। जौन कहा वह बना दी बप्पा तो ही। अरे निक्की बिटिया, का बनाए देबू? कुछ मन वन ना कहता है बच्ची खाए का। अरे बनवारी बेटवा, यस काहे कहता? अरे तू ठीक होइ गया, अपन जौन मन कहा तौन खाए पिए जा करो कि जौने ठीक होइ जा भैया। काहे इतना उ करत हो अपने देहिया के, खाए बिना झुरुआ लियत हो, शरीरिया में जांगर ना तोहरे रहि जात है एक्को। नीक नीक जौन मन कहा करे तौन खाए लिया करो। इन्हें सोचा करो, आहे नहीं काव खाई। अरे यार दादा, उ बात ना है ना, तू हमार बतिया ना समझता हो, जो हमार मन ही नहीं कहता है खाक तो काव करी। अब का हम कहता ही खाबे न करबे, बने तो खाब काहे ना, जो इच्छा नहीं कहता है अंदर से कुछ खाइन का। अच्छा चला ठीक है बिटिया, जितना जीव का लागे जा गरम गरम पकौड़ी बनाए लावा, प्याज उआज काट के बेसनवा तो होबे करे, और चाय बनाए लावा, उहे खाई तीत तीत किंचा तो मन फर्च होई जाए, और काव खावे, और कुछ मन ना कहता है। ठीक है बप्पा, जो तोहर मन कहता है पकौड़ी खाए तो जाता ही हम पकौड़ी ले आऊ बनाई के, तो इतना ही चाय ले आऊ बनाई के। कैसे पिजुइयो बा, बेसनो बा, एक चिंता ना न के है नहीं घर कुछ बा, दुइनो चीज ते बनाए लो, कतई दिया लाई गैस पे बनावे के बा, अब काट के बना लिया बा। आज ही खुशहाल परिवार देख के, हंसत खेलत सबका देख के हमार बहुत जियरा आनंद होइ गयो। यही जान लियो, आज हमार बप्पा ठीक होइ गए। अपने बप्पा के देख के हम बहुत खुश रही आज। चलो, आज हमार बप्पा भला कुछ कहिन तो कुछ खाबे अपने मुँह से, नहीं हमार बप्पा कहे हम कुछ खाब ना, हमार कुछ मने नहीं कहता है खाइन का दुई रोज से। अरे निक्की बहिनी, बप्पा के ताईं का बनावे जाती है बच्ची? कहाँ गए रहे भैया, तू कब से देखात ना रहे हो घरा? कहूँ गए रहे हो का? अरे नाही निक्की बहिनी, कहूँ गा ना रहनु, का है ना, वही चला गए चौराहा, कुछ काम रहा, वैसे चला गए, मिल गवा लेडुआ, वो बुला ली, सही होई गए दिया रे। अच्छा बप्पा, अब ठीक है, तो तबियत ठीक है, कैसा है बप्पा अब? अरे पिंटू बेटवा, अब ठीक है, अब कुछु ना भवा है। अब देखा, मैं उठ के बैठा ही, इतना बोलत बतलात ही, अब परेशान ना हुआ हमरे पीछे, हम ठीक होइ जाब भैया। चला भले ठीक होइ गए बप्पा, हम जो तू बीमार होइ जात, हमार जियरा बहुत छोट होइ जात है, जान लियो। अब बप्पा तुम्हें परेशान ना करब कबो, अब जौन जौन तू कहबो तवन करब बप्पा, अपने मन के काम ना करब कुछु, जौन तू कहबो तोरे कहन से करब। हमार पिंटू बेटवा सुधर गए, सबसे बड़ी खुशी तो हमारी ये है कि अब हमरे कहे में होई गए, हमार कहा करे लागे। चलो भले बा हरी हरी घूमे टहरे से, अब इनका हम नीक नीक पढ़ाउब लिखाउब, यस न राखब। एकदम हम ठीक होइ जाई, बस अपने बिटिया का, अपने बेटवा को बहुत खुशी से राखब, बहुत प्यार से राखब। चला भले बा भैया, पिंटू सुधर गयो, अबहीं नहीं भले सुधर गयो भैया, अबहीं कौन उमर यह तू घूमत हौ इधर उधर कमाए धमाए वाली। अरे दिन कई भटका मनई संझा के चला आवे तो ओका हेराब नाय कहते, ओका तो यह कहते कहूँ ग रहे आएगी। अब तू भले सुधर गयो भैया। यही एक बात के तो हमें बड़ी टेंशन रही भैया पिंटू कि तू जौन अपने मन के होई ग रहे हो, तू केहू कहे सुने में ना आए रहे हो, अपने मन वाला कमवा जितना कह, तोहार मना कह दे उहे कहा करत रहे हो और कुछु ना करत रहे हो, केहू कहा तो बिल्कुल मनता ही नहीं रहे हो वही तक का। चला भला, अब तो माने त लागे, केहू बात त माने भैया तू।